रौती काटा नहीं तो तोके माता माई ले जाए। तोसे बार बार कहत ही कि हमार इंजन तोसे न चली, न चली, लेकिन तै मानत ना हुए, बार बार इंजन चालू करे कोशिश करते, अब तोर खड़ा वाला ना होई। कब खड़ा हो रे? अरे हथवा गोड़वा से लूज होइ गए है एकदम। अरे पतोहू कोशिश तो करत है, अब हमें लागत एयर ले ले है जानू। एयर ना, तोरे अंदर गियर लगावा भरे के नहीं, अब पावर ना रह गल है। अरे नहीं नहीं, ट्रांसफार्मर अपन नया लगवा, ये हमरे में जांगर है, चला एक दाईं ट्राई करी आवा। अरे भगवती का, केतना बार ट्राई मरबे रे? हाँ, केतना बार त ट्राई मरबे? ई बताओ, हमार भतार रहना है तो फट से चालू होइ जात रहा। जब से हमार भतार गयल हवन बाहर, त बार बार कोशिश करत है, लेकिन तोसे चलत ना है। ए पतोहू, एक चांस और दे, चला एक दाईं कोशिश और करी। का कोशिश करबे? आय, कोशिश करबे तै? तोरे बस के ना हुए। चल यहाँ से जो। अच्छा, ई बतावा, तोहार भतार जब एक महीना रह के गया, तो ओकरे बाद तो हम ही चालू करत रहे ना। अब एक आध दाईं होत है, एक काम करत है ना, पेचकस डाल के ना, ओके थोड़ा ढील करी ना, के जाने एयर निकल जाए, चालू हो जाए। भगवती काटू नहीं तो पेचकस लगइबा, आय? आजकल हमार भतार जवाना के पेचकस लगइबे ना अकेले सब तक, और तू पेचकस लगाए खोले जात है। हाँ, तो ठीक है भाई, कौनो बात ना हो गई। अच्छा, एक दाईं काम करत है ना, जात है तनका ना, पी खाई के आवत है एक दाईं, तब चालू करत है ना। साले। ठीक ना? भगवती काटा नहीं, परसों तो आए के गाड़ी भर ले ढकेल लेत रहले, चालू कैले चालू भयल। एक दाईं और कोशिश करब हम ना, जात है पी के आवत है, तब ओकरे बाद देख तुरंत चालू होए एकदम। हाँ ठीक है, जो आज अगर पी के अइला अगर ना चालू भल ना, तो आज तोहर गड़िया धइ के ऐसे चीर देब, तोहर गला फूल अलग अलग हो जाए। ठीक है, आवत है। हाँ। ई बुढ़ऊ आज फेल गलमाई कहाँ जात है, तनी भौजी से पूछी त। ए भौजी, ए भौजी, यहाँ आवा। का हो? एक बात तही तो थे। कहा? तनी हेलिया आवा। अदल बुला न माना ना, त हम एताक दाईं तोथित कई के देत लई, तई दाने तोहार इंजन चालू तई देब। भगवती काटा नहीं त, बुढ़वा लत मरवा का वहीं लतिया के भेजली है, तोहार पारी आई गयल, आय? तू चालू करबे हमार इंजन? तौनो बात ना, बुढ़वा थ इंजन चालू तलवावत हऊ ना, चालू तलवावा, तलवावा। ए, बुढ़वा हमार ससुर ह, हम इंजन चालू करवाई चाहे मोटर चालू करवाई, तोहसे का मतलब? हाँ, हाँ, तोई बात नहीं। भैया तो दहन विदेश, चालू तलवावा, ताहे दवन तलवावा, हमसे ता मतलब है। ओ, ताहे तो तू 9 महीना बाद ललतो हो, हमसे ता। निकल। अरे, अरे, गजेंद्र, कैसा ला कुकुर दौड़ा देले का तू? नहीं भौजी, कुकुर नहीं, एक दाइन हौलत पाए हो। का भैया, लहू काहे दौड़ौले हैं? अरे भौजी, तू जानबू ना, अरे हो बलत तालिक पतोहिया दो ना हो। हाँ। उहै, दांतू, हाँ। अपने बुढ़ऊ थी ना, आजकाल उ ना रात भर इंजन तलवावत है। दानू। अरे बहिनी रे बहिनी, कहियो इंजन चलवइहे, कहियो लुग्गा उठवइहे, उ का का करावत हो गजब। अरे, उ त हमें लागत ना, हाँ। बुढ़वा थिनला हइये है, ओकले थाथे थाथे ओनहु थिनाल होइ जाई है। दानू, ओइथे तू तहाँ जात हो भौजी इतना थक के? जात रहली ऐसे ही घूमे, तू लड़ गई ना, तो कुकुर दौड़ले, का दौड़ले हुआ हम नहीं, नहीं, अच्छा, दा, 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 तू दहा, दा, तू दा। बुढ़वा निकल के गयल, पता नहीं कहाँ गयल रही भगवती काटा। का बहिनी? का हो? और बतावा हालचाल। एकदम ठीक बाटे। एक ठे बात पूछे, बतइबू? पूछा, काहे ना बताई? तोरो स्टोरी गजब चलत है। हमार कौन स्टोरी हो? तो काहे ना, कबो लुग्गा उठवा लेथू, कबो इंजन चालू करवा देथू, कुल का सुनात है? तो तोहार करेजा काहे फाटत है? आय? हमार मन मर्जी। हमार करेजा ना फाटत है बहिनी, सुनली है तो वह चलत रहली रस्ते भेटाए गलू, पूछ लेली, ठीक है? कवन भगवती काटा कोढ़ियावा तोहसे कह देलस? आय? कवन कहले से? झगड़ा करबू तब जाके? अरे काहे, हम ना झगड़ा करब, तू बता दे हमें बस। झगड़ा ना करबू? ना। हमार नाम ना लेबू? ना, बताया मत कि हम ही बतौली है। ना बताए। वह गजोधर कहत रहना। ई भगवती काटा गजोधरा? हाँ। जौने के बोले के ना सहूर बा? दौड़ के जात रहना, रस्ता में भेटई ना, हम जात रहली बाजारी, तो वो पूछली है, "कहो कैसन दौड़त हो, कुकुर दौड़ौले का?" तो कहत, "एठे डाइन दौड़ा देले।" अरे भगवती काटा, हमके डाइन कहलस? हाँ। आज ओनहु के फारब, आज छोड़ब ना। चला ठीक है बहिनी, हम जाती, हमार नाम ना आ पावे, ठीक है? नाम, उ जब पूछ पुछौआ होई ना, तो घिसीट के तोहू अइबू, ई जान ले, अब तो पता चलिए गयल हा। छोड़ब तोहे का? कैलू धोखेबाजी हमरे संगे ना? हाँ, तो करबे करब, आजकल धोखा वाला मनई जीवे करत हन ज्यादा, ई जान ले। चला ठीक है, जा, हम जात। अब तू जा भाई, चलते ओके पता लगाए ला, देखी उ कहाँ गल कोढ़िया, आज उनके पकड़ के ना, उनके लतियाई बल भर। जात हिला, हमार नाम ना लिया, हम जात हिला, ठीक है? अरे तोहार नाम का? तोहार नाम अबई तू है का? अभी बोलवाई तो पूछ पुछुआ करवाई, छोड़ब थोड़ी ना तो ऐसा आसानी छोड़ देबे। देख के चला करा, आँख फोड़ के जैसे एकदम थुआ भा आया। ऐठन दनाथ ना, ते हमही तोहार भतार है। हम एथा हमले पीछे लागत, तू ही पली ला, तू दहाँ दाई, तू ही तुलाइन की ना आई, पलवगत होई जा तू। चुड़ैल के। और का? जबान में लगाम लगाई बोला करा, समझा? अरे, हमरे दुआरे मोहड़ के कौन दे तो के जाए को, ई रास्ता हउवे? और का हो, लत्ता ना हउवे तो और का हो? ई लत्ता ना हो, लत्ता वैसी हउवे, समझा? तला, आई हउ। अदल तोला बहिनी त प्यार न करत रही ना, त तोहे बताई ताई देते। ओ, हमरे बहिनी से प्यार करे के नामो जिन लेवा करा, समझा? ए बात ये देता, जब तक हमार बियाह न हो जाए ना, हमले पुले दांव ते देतनी भौजाई हैं, तुलहिन के बहिनी त हम प्यार कर ली थे। जब तक एक दने ते शादी न हो जाए, तब तक। चाहे कौनो भले न मुँहे मुँह। भौजी, मुँहे मुतवाए दलूरत ना, सुहाग रात मनाए दलूरत है। जब मुँहे मुतबे के सुहाग रात कहाँ से मनाई है? मुँह मुते सुहाग रात होत है? हाँ। तो ठीक है, तू लादा तो ऐसे कले हो ना तब आई। का करे है? का करे है? हमें लादत में दैथे ओन तात ही जात है। बला ताली अपने पतोहिया के इंदर लोग तालू तलत है, ना तालू होता ना, दैथे आद अबहीं तालू तलत रहे, ना होत रहा ना। ओइथे तुहू लादत है इंदन में, अपने बुढ़वा से तालू तलवावत हूँ। अब बुढ़वा हमरे बटबई ना की है। अही बतावा, उनके पतोहिया इंजन चालू करवात रहे बुढ़वा से? और का, अब अहिए थमावत हई, उ बुढ़वा के माल के धंगलियाई दीन है। ओथे कहत हन कि बुढ़वा तोहले में दम ना, तो ओथे इंजन ना चालू है, तै भाग यहाँ से धले ते माल के बुढ़वा के निकाल दीन। पहिले से हमें शक रहा, जब बुढ़वा छिनरा हउवे, तो पतोहिया छिनार तो होबे करे, लेकिन मतलब उतना ज्यादा यकीन ना रहा ना। हाँ, तो तू तो तम थोली ना हो। आवा, आवा, फिर दुआरे कहीं आवा, तो हाथ न मार के नहीं, हाथ गोड़ तोड़ के फिर समझा। का बहिनी, का? अब तक लेनी बुढ़वा से लुग्गा उठवावत हो, इंजन चालू करवावे लागू? के तोहसे कहले से बहिनी, ई बतावा? के कहे का, जैसे कहबू कहबे करे, वो मतलब भतारे के भेज दे हो मुंबई, और बुढ़वा से तू लुग्गा उठवावत हो, इंजन चालू करवावत हो, जो मन कहा तवन करवावत हो। अच्छा, ई बतावा, इंजन हमार बाटे, हम चाहे बुढ़वा चालू करवाई, चाहे जैसे चालू करवाई, तोहे कौन दिक्कत बाटे? हाँ, तो लेकिन ई गाँव से बाहर जाए, कोई जौन मन कहा चालू करवावा, चाहे जौन मन कहा तवन करवावा। पहिले ई काहे से बतावा। कि यहाँ जब गाँव में रहबू, पूरा गाँव के नामो से नाम होए, बदनाम होए और छिनरापन में और ज्यादा आगे बढ़े गाँव। पहिले तू ई बताओ, तोहसे कहलेस के? कहेस का होगा, छोरा पगला नहीं, वहाँ जाता। वो अगर छोरा पगला कहाँ जात बा, कहीं की? अच्छा, ठीक बाटे, ओके पकड़ा खेला भगवती काटे के, ओकरे बाद तोहसे मिला। हे गजोधरा, रुक रे, हे। भगवती काटा नीचे। देख, चिल्ला दे, कैसे ना रुकत रे। थई भा, थई भा। तो हमला पिथवा तू पली हऊ। सही भयन, आ? ई बता, तै पूरा गाँव में हमें बदनाम कइनावत हुए ना? का बदनाम कइनावत है? ते कैसन जा जा पूरा गाँव में सबसे कहत है कि हम इंजन चालू करवावत है बुढ़वा से? हाँ, तो जब तू तात ही जात है, लोद लुद्दा उठवाइबू, इंजन ताली तलवाइबू, त हम त तहबे तलब ना। हाँ, बुढ़वा से इंजन तालू तलवावत हो, तोहार इंजन में लागत त दंग लग गया हो। भैया ते इत्ते 2 महीना दे ना भर, तू अपन इंजन बुढ़वा से तालू तलवावत हो। हाँ, अरे भगवती काटा कोढ़िया नहीं त। अबहीं तोके ई ना पता कि हम कवन इंजन चालू करवावत ही। चल आज क्लियर करी। चल। हमें दुकान में जात हता। दुकान इतना है, पहिले चल देखाई तोके कौन इंजन चालू करवावत ही। चल। भगवती काटा अनहरा रे। देख ई का हौ? ई का हौ? ये जनरेटर इंजन, यही के इंजन चालू करे बदे बुढ़वा कहत रहली है। कहो बहिनी, तो लोगन अहिरा बहिरा के सनेस जौन सुन सुन के लगलू पूरा गाँव हमके बदनाम करे। आज जब वैसे कहिए तो क्यों भी रहे हो, तू कहबे करे ना। हमहू से त कहले रहना, हाँ, कहना तब ना। हम भौजी आपन इंजन चालू करवावत रही बुढ़वा से। मारे फट से कर ना, मुहवा जाना फट रे खून फेंक दे। हाँ, तो हमें थोड़ी बता लहू, ई जनरेटर वाला इंजन हउवे, तू तो इंजन अपन धले में चालू तलवावत रहू। हाँ, तो घरे में इहे जनरेटरवा चालू करवावत रहे, पंखा चलावे बिदा, ठीक है ना? भतार जब तक रहे तब तक चलाई ना, भतार चल गए ना तो बुढ़वा एक ये यहाँ चालू करवावत रहे, घरे में चालू करवावत रहे। अरे यहीं चालू करावे, तरवा फैलल पूरा घरवा में ले ना। तो हाँ, तो यहाँ चालू करवावत चाहे ना, तब तो कहत रहा है कि इंजन चालू करे कहा थी, कतो लुग्गा उठावे, ई कुल बात कहत रहा अंडा के बंडे। अरे बकचोदवा बकलंठवा, ई बता तोहके हम ई कहले रहे इंजन, इंजन कहले रही बुढ़वा चालू करे बिदा, बुढ़वा चालू ना करे, तगदे ही ना रहा चालू करे बिदा। ठीक है? खलियाए के कहता है ना, तातले तब इंजन ना रहा, तब हम थोती तोहार इंजन। ए बहिनी, हमार इंजन। इनसे तनी बच के रहल करा, नहीं तब गाँव भर तोहार खुआ लुटाए दी है। एक चीज बताई देई। का बताई दी, बतावा? ना, तोहले सबके बहिन के ना, बिया बिया तले ना, प्रेग्नेंट कर देब तब समझ में आए। अरे बाप रे बाप। मारा, मारा। और क्या? हाँ, तो पैंट थोड़ी थुआ के लात होत है, थुआ के लात मतलब खाली लियात होत है। हाँ, तो ठीक है, बहुत बढ़िया। भगवती काटे के ढंग के एके कपड़ा नाहीं बाटे, जात प्रेग्नेंट करे। छिनराना। इंजन चालू है ना, तो हमरे बेटी के प्रेग्नेंट करे जात ना। ए भौजी, ज्यादा दांत तिल दिन तियाला, तन बोला देता अपने बहनी देता। बोलिया में हमरे हंसी आवत है। मारा, मारा दीदी, मारा। और लतिया, मारा। बहुत बेइज्जती करला। मारा। बियाह करिया, प्रेग्नेंट करिया। पता ना चल ढेर तो पहले गो नंगाई है। हाँ, आओ दे, बियाह करिया, के करिया इनसे बियाह हो? दा, दा, अपने धले। दा थई। आ तू ऐसे ही जिंदगी भर तू अपने घरे जा, तू अपने घरे जा, हम जा अपने घरे। और ऐसे ना छिनास कुछ कहावा जिन करा। चल, बच के रह। घर बैठने आवत है। ऐसन करा दीदी, तनी तू जा, अब है के हम बतावत ही। ठीक। का बताबू, हम जात है अपने घर। भगवती काटा। ई बताओ, इंजन चालू कर बे, चालू कर इंजन। चल ले पकड़, ले, चालू कर। नहीं भौजी, हम बाद में चालू कर देब ना। बाद में चालू कर बे, पूरा गाँव बेइज्जती करवाए, पूरा गाँव बेइज्जती करवाए। चालू कर। ए भगवती काटा, रुक बतावत। ए भगवती काटा, हमार बक्सवा देखा तोड़ के गल। आवा फेर मिला, फेर मिलबा ना त मार के तोहार दोनों गोड़वा चीर देबे। कक्का, एक बार घर देखावा लौकता, सीधा सीधा चला जा। ए बच्चू, रुक, पहले रुक। अबहीं घर जइबे, जब भाई एक आध घोट और चल पीवा दे तब जाने। अरे, अब बहुत पी लेला, चल ना पइबा, जा घरे। नहीं, नहीं। वाह, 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 घर लौकत है। तो सुन, पहले हमार बात सुन। हम एकदम खड़ा हो चलब, तै टेंशन ओकर जिन ले। तै बच्चू चल पहले एकदम उठी। अब का करत है, घर रह के लेके आवत है आखिर, हाँ? अरे, काबू में हाथ गोड़ ना आवे यार, चला घरे। अरे, वाह, वाह, देखा घर लौकत है। सुन पहले, इ त हवा चलत, जमीनिया हिलत, हम ना हिलत है जाने। हाँ, अरे, हाँ। तार पतोहियो अब खोज हाँ। ले, आई। ये कौन है बच्ची? बड़ हवा भगवती काटा नहीं तो। सीधे खड़ा रहो। ये बता, का है? हमार पतोहिया का बच्ची? अबे लगत तो वैसे है। तोरे भगवती काटा नहीं तो लिया, लिया लोगन। ए! कहा? तुम कौन होती हो? तोर नाम का बच्ची? JP rider. हाँ, जेपी राइडर को कौन होती है तू बोलने वाली रे? हाँ? हे, जेपी गइले तेल लगावे, ठीक है? वही साथे साथे तू जाबा तेल लगावे। आ तोहके का लेवे निकलल लाला, तू ई बतावा। आय? का लेवे निकला रहे, जौन ले पेट्रोल लेवे। हाँ, सही बोलत है, सही बोलत है। हाँ, तो कहाँ गल तोर गड़िया में गल पेट्रोलवा? हाँ, तो वही बते रहा है। ए, सुन पहले, ए, ज्यादा बोल जिन, हमार बात सुन ध्यान से। बच्ची बहुत दिन के बाद आई हो, एक ना तुरंत मुर्गा बनाओ और ओकरे बाद एके खिया और बढ़िया रोटी एकदम ने गोल गोल एकदम चिकन और हमरे धोती के ना एकदम उज्जर होई चाहे, नहीं तो हमारे खोपड़े खोल देते। चल बच्ची, ते हमरे घरे चल। ए बुढ़वा रे भगवती काटा, ई बताओ, तू का खोपड़ी हमार खोलबा? तोहार खोपड़ी का हम खोल देबे। ए, जान ल्या। एक तो बच्ची हो तब एकरे सामने कुछ ना बोलत है, नहीं तोहार अब लुग्गा उघार के मारी, कितना मारना कि तू होश में आ जा, तू समझू? हमार लुग्गा उघार के मरबे? आय? हमार? ए भैया, तोके कहाँ मिलल है? हाँ? हाँ? कहाँ मिलल है? कैसन काम? रोडवा मिले ना मैं। घूमत, सीधे घूमत। त गोड़ खड़ा ना होई जात हा, ऊपर से बड़की बड़की बात आवत है तोहरे ए बुढ़ऊ। बच्ची, ए, सुन। चला, चला, तो घर पहुँचा। नहीं, घर नहीं। तै आ जाइए, तै मुर्गा खा के जाबे और हाँ, हाँ। दारू हम पिए, तै टेंशन जिन। दारू हम पियत ना। हाँ? हम खाली सूंघी थे। हाँ, सूंघाई तै के और मुर्गा खियाई, चल। चल घरे आ, चल। चल, ए, चल तुरंत बना मुर्गा। ना बनाई भगवती काटा, नहीं तो जाए कोई बना खाओ अपन। हाँ, ले। तोर मौसी आई है बनाई है, तै ना बनाई भी तै। मौसी। बुलाए के मौसी से बनवाए के लीला। मौसी के लीलवाइबो करब, लीलबो करब और इहू के लीलवाइब। तहूँ लीलबे ना? अच्छा, चल, चल बनाओ। चलो थे भगवती काटू, लेकिन बना के न देबे। अब हाँ तो ए बच्ची, इंजन तोहरे चालू करे आवत है कि नाहीं? हाँ, बहुत जोर। हाँ, चल त इंजनो चालू करे खो, काहे के जानते? हमारे कौन पतोहिया कोइरावा? हाँ? कोइरावा इंजन? अरे नाहीं, वो जनरेटरवा, काहे वो कुल इंजन हम ना चालू करी। त ना चालू करे हवा? ना, ये ओरिजिनल इंजन ओही चलाई। बिना तो लफड़ा होत, वहाँ पतोहिया ई ने करी मौसी के लील गाले जे जाए के बाद ये कहे, का इंजन चालू करा, तब का कही जात खाना बनाई। चालू करे ना आवत तोरे। सीखे कोई तब। इतना बड़ा शरीर ही, इतना बड़ा पेट खाली दिखावे बिना ले है, इंजन तो ऐसे ना चालू है। इंजन चलावे ना, कोयलावा इंजन ना चलावे दे, ओरिजिनल इंजन चलाई दे। अच्छा चल, बहकाए वैसे। और ताई, ए बच्ची, लेकिन एक काम करते हैं ना, पैसा वैसा ले है ना? अब पैसा के लेके चलत, ऑनलाइन चलत, मोबाइल ले है ऐसा। हाँ, तब ठीक है। एक है ना, अथवा ना चलत है। सुन, एक अद्धा से काम ना चले, एक आध और मंगाओ, तब मजा आए, तब मुर्गो खाए मजा आए ना। चला, चला, तो पहले वो देखा, तार घर लौकत है? हाँ, घर तो लौकत। हाँ। चल, ओकरे बाद अद्धा मंगाओ, उ मुर्गा हम बनवाते। अच्छा। हाँ, चला। अच्छा। पी ले हन गाड़ी भरे ले, त लियाई के आवत हन अपने साथे साथे एक चमर पिलई। और ऊपर से कहत हन मुर्गा बनावा, उज्जर उज्जर रोटी देबा बनाई, खइहा ले लिहा लोगन, न देब बनाई के, आवत पहिले। तही बैठी का, एक काम कर, तुरंत वो बच्ची के बैठा है, तुरंत मुर्गा बना और रोटी फट से ओके खिया, बहुत अच्छा है। लेकिन हमें का बहुत अच्छा हुआ, ओके खिया, रिश्तेदार है। रिश्तेदार है? आय? रिश्तेदार बाटे, गाँव पुर के लोग बाटे, सब तोहार रिश्तेदार हो जाई। पी लेवा गाड़ी भर ले तो पूरा सब रिश्तेदारे हो जाई। हम जानत है तोर के धबी न गुस्सा हो, तोर इंजन ना चालू भई, यही के ना तो गुस्सा है ने। हाँ। चल इंजन चालू कर थे, आओ। कहाँ चालू करबे रे भगवती काटा? घरा में। अरे कोढ़िया रे, घरा में ना आए। वो उहाँ बाटे, वो मड़ई भउआ। चल के जनरेटर चालू करा बहुत जल्दी। हाँ, भुला के। चल चालू कर थे, आओ। चला। आओ, आओ। ले भगवती काटा ले, चालू कर। हैं? हाँ। देख हम कैसे चालू करी था। गाड़ी में दम ना, पाव भरे से कम ना, वही लागी, यही लागी। अच्छा, अच्छा, यही हाँ। सही से पकड़, चल, सही से पकड़, चल, ये पकड़। एक चीज बताई तो देख, ध्यान से हमें लगावाई दे। पहले बिजली में घुसे तब ये चालू होए रे। कैसन बिजली में? हाँ? यही में डाला ना, ओके डाल के चालू करा ना। हाँ, तो निशाना मिलावे तब के दाहिने बाएं हो जाते, का करे? अरे हे भगवती काटा, तोर निशाना कहाँ बाटे? हमें अच्छी तरीके से पता बाटे। तो ओके चालू करबे कि हम तोर चालू करी? एक काम कर, एकर है जौन पिन हो जाम हो, एमा तेल लगाओ तब डाली। लगा। बहुत भगवती काटा। चल तोके पिन लगाई, तेल लगाई, तेल लगाई, तोके लतियाई घरे में। चल, चल, चल बुढ़वा।